कुछ दे दे यार, खाए दे यार। यार, यहाँ पे दुकान लगा दे, तो भूख लागी है भाई, पहले चला आया यार। गरीब आदमी है, दे दे यार भाई, गरीब का भूख लाग बा यार। अरे यार, दे दे यार, कुछ दे दे। कुछ खा लिया यार, भला होए भाई तोहार। यार, हम दे दे, एक और। दे दे, एक और दे दे भाई, थोड़ा सा। अरे यार, बेचबो कर, वहीं से सब बांट दे यार, का सुख भाई, यार, गरीब आदमी खिया दे, एक दे दे भैया हमारे यार। जा, जा, जा। धन्यवाद भैया, भगवान अरे यार, जा यार। भगवान भला करे। चल हुआ, इसी देख जुगाड़ होए ना। इतने में पेटे न भरे यार। हाँ, कौनो धंधा के अंदर। जुगाड़ लगता, तगड़ा पैसा कमा को। मंदिर चल बैठा जाए। बैठ जाओ, बैठ जाओ, जाए मंदिर में। रोज लेकिन दो हजार बैठा तो नहीं तो। अरे, वहाँ तो अपने सब इंटरनेशनल भिखारी हो जाता है। प्रोफेशनल है। तब यार, हम पैसा कमा दे यार। तब ये सारे बहुत बड़ा भिखारी ला, अरे माँ। चिल्लर नहीं है, बार कोड से पैसा ले लागा है। मेरे तो पास बड़की मोबाइल ना है। इसी आगे आगे हम तो बैठ ले हो जाए, ताकि अगर नंबर आवे न पावे। बस वही कर बैठ। पहले बैठ ले हो जाए। चल, चल। भैया, प्रसाद कैसे दे हैं? ये 35 रुपये का है पूरा प्रसाद, 45 रुपये, 10 रुपये की माला फूल अलग है भैया। का का चाहिए आपके? प्रसादो लगाए ने। अरे यार, जैसे तू सब पहुँच जाबे, दर्शन वर्शन ना करे, तो पहुँच गया भिखारी साहब पहले से। बेइज्जती काहे करता है यार? भीख मांगा अबे दर्शन करे ना चला आया, पहले मांगे चला आया। अरे तो भीख मांगा तो दे दे कुछ। हाँ, तो दर्शन न करे तो सारे भीख पहले से। अरे यार, पुण्य के काम है यार। अरे ना जाए यहाँ, दर्शन न करे, आए हैं भिखारी साहब पहले पहुँच गया। चल, चल, करे कुछ होए ना रे। कोनो बड़ा टीम पकड़ा जाए, कोनो चोरी छोड़ दे। चल, वही बाइक कोई बैठी वही सारे कोनो बड़ी, बड़ी पार्टी अगर भेटाई भाई ना, तो काम हो जाए। लखपति करोड़पति बन सके। हाँ, चल, हो जाए। बैठ जी। बैठ जे रे। बैठ जी, मांगा खावा जाए। कोनो मांगा खावा जाए, कोनो बड़ी पार्टी आए, तब गेम करा जाए अपने सब ना। आवे दे, लखत रहो, कोनो आवे। देख, कोनो आवत है। देखो, बरस कोनो आई है हमारे। अरे, तो मुड़िया हम देखत रहो, मुड़िया तय देखत रहो। हाँ। कोनो आवत बताए कलउआ। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, लखत रहा। मालिक, दे दे। कुछ दे दे, मालिक। भूख लाग बा बहुत, मालिक। बहुत गरीब आदमी है, मालिक। दे दे, मालिक। कुछ दे दे। तू सब भिखारी लागत है, हाँ? अरे, तू सब भिखारी लगबा, अच्छा खासा पहिरे ओढ़े रहा तबो, हाँ? दे दे। काटा जिन मालिक, दे दे, गरीब आदमी भूखा है, दे दे, भूखा पेट है, देखा, दे दे कुछ मालिक। तो लोग भिखारी लागत मालिक, इनका दोनों सारे के लाई अपने गैंग में, इनका सारे भगाई दे, सार गजेड़ी लागत है। चलो इनको लोग, हाँ मालिक। उठ दोनों मिला। उठ जा, उठ जा। पीछे लग जा बॉडीगार्ड के। ठीक है, लग जा। मालिक रख लेहन काम है। काम हो गया। अब अपने का देता हम सकते? हाँ, अब देंगे। रोटी मिल जाए, खाना कुछ ना मिले, सिर्फ एक रोटी मिले, दो प्याज खाए के, ओकरे आगे कुछ ना मिले। चले मालिक, चले, जौन चले। काम हो गया ना, अब मस्त कपड़ा पहन करा जाए। मालिक के देखा एकदम जमाए हैं। इनका दोनों को कपड़ा चेंज करके लिया के आओ। चल, रूम में चल। कपड़ा मिले बे। जय हो माई वाराही। महाराज पा लगे। आशीर्वाद भैया, आशीर्वाद। जिया, जिया, राजा हो जिया। अरे महाराज, हमका दर्शन करे के रहा। बिल्कुल चला, पंडा के बिना है, दर्शन करावे खातिर तो है। ठीक है महाराज। चला, आगे आगे आप चला, ठीक। उनका पीछे पीछे चला भैया। माता जी की नीरकुंडा है, का जल थोड़ा सा आँख में और सिर पे लगाया जाए। अच्छा, अच्छा महाराज, मतलब लगावा जाता है ना? हाँ, हाँ, माता जी की स्नान के मतलब पानी है। यार, एको मिला चेलवन देखाते ही ना यहाँ, ना ही एक ठे मेहरारू मिली रही, गजब। होतन तो सारे चेलवन उठवाई लेत। हैं? देखात ना यहाँ सारे एको। देखा मालिक, कपड़ा पहिर के ललुआ कलुआ आ गया है। काहे उदास है यार, कोनो काम वाम हो बतावा। मालिक, कोनो बात है का? मालिक, अरे यार, टेंशन हो गया है। का बा यार, यार, मालिक, टेंशन तोहरा के तक टेंशन हो सकत है यार, तू इतना ललुआ आ गया तो मेरा बहुत टेंशन। एक महादानी है यार। हाँ? बहुत मस्ती है। का बात कर रहा? हाँ। अच्छी लाग का यार तोका? हाँ। मजे का अच्छी लाग गया। पसंद आ गया यार तोका? हाँ, पसंद आ गया। फिर? उठा देगा? हाँ, वही को उठवाएंगे। मालिक चिंता देता। अरे, जौन कुछ ले हो ले ले। ऐसे कैसे जौन कुछ ले ले? अरे, सब चीज मिले, पैसा कौड़ी जौन चाही। हाँ, भैया। मालिक। जुबान से पलटा दे, मेहरारू उठ जाए। मेहरारू तोहार है। ठीक है। आज से मेहरारू तोहार हो गया, का जान। ठीक है। कलऊ, कलऊ कह दे तो जाला मेहरारू उठ जाए। ठीक है। ठीक है। उठवाई। चला, यहीं लेके आइए। मालिक, आप घरे चला, हम दोनों घरे ले चला, तोरे घरे लेके आओ। ठीक है, मालिक, आप घरे चला। मालिक, मेहररुआ कौन है जोने के देखे ना आप? हाँ यार, चला, तोका दिखाई हमका सब। हाँ, चला, तुरंत दिखावा। चला। मार दे यहाँ, देखा। वाह भाई, अटल ये मालिक। हाँ, वही बहुत खतरनाक बा, बुरा जिन माने। मालिक, एक नंबर का है ये। हाँ, एक उठावे के है। तोहार काम हो गया मालिक। मालिक। चला, ठीक है, उठवाई दे। उठवाई दे? उठवाई दे। मालिक, आप चला घरे। ठीक। हम तुरंत उठवाई दावत है दोनों मिला। ललुआ, कलुआ। कभी कलुआ। भैया, यहाँ देख। देख भैया। भैया बे। ले, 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 ले। आराम। काम हो गया कलुआ। वजन लगे। वजन लगे। अरे मालिक के काम हो गया, ढोल हो जाए। चल, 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 उठा ले, चल, चल, चल। पहलवान साहब ने के दर्शन कर लिया, ओकर बाबा है। अरे महाराज, का भा? हमार मेहररुआ? हमें का पता? अरे महाराज, 7 बजे आए हैं, कैसा दर्शन करावत ही? वो मेहररुआ तोहार रही? अरे महाराज, ना मेहरारू रही। हमें का पता, तो गई ना आगे दर्शन करे। अरे नहीं महाराज, आप गद्दारी महाराज हमरे साथ करे यहाँ। का गद्दारी के? जजमान के दर्शन करावत हो, का गद्दारी का करे महाराज, आप हमार मेहरारू गायब करे ना। अरे भाई, पंडित के ऊपर इतना बड़ा इल्जाम। महाराज, हमार मेहरारू का तबे हमका कहा तू आगे आगे चला। अरे भैया, आगे आगे मतलब तोहरे आगे हम थोड़ी रहे, तोहरे पीछे रहे हम। अरे तो। महाराज, आगे कहे तो आगे हम चलते, हमार मेहरारू तू गायब कर दे तू। का तो हमें बताया था, तो हमें नहीं, नहीं महाराज, ठीक लगे जात ही, हम बताए के आवत ही उनका। जा, जा।